दखिनहा, ए दखिनहा। का भय ललका जिज्जी, केस बलायु? अरे हम ई कहत रहन, काम धाम जल्दी जल्दी निपटाइ ला तो चली गौना मा ना, उनके दुलहिनिया काकी वाली देखे आई। देखी कवन इंद के परी उनके बेटवा लव मैरिज कइके लइके आए हैं। हाँ, नहीं तो हमरे सबका देखि गए हैं, जौन 16-12 आना देहे हुए, वह दइ के छुट्टी करा जाए। कौनो हम सब उ लाग यही कि ये 2 रुपया दे रहे, हम सब 50 रुपया दिए बा, जेतना देहे हैं उतना दीन जाए, समझियो कि नाय? सही कहत या, हमरे सब काहे ज्यादा देबे, उतने देब जितना नेवता देहे हैं। हमें तो याद है, ये 2 रुपया हमें देहे रही, अब 2 के सिक्का लइके चली, हमार मना कहत है। नाय, नाय, अबहीं 2 रुपया नाय दे लायक है। अब या तो 10 के नोट लेहे चला या 5 के, शर्मे तो लागे। इनके जमाना में चलत रहा 2 रुपया, 5 रुपया, तो ये 2 देहे रही। अब 10 चलत है, 10 दे देबे। चले का तो खैर 1000 1000, 500 500 के चलत ही करेंसी, लेकिन ये दलिद्रहा गाँव में 5 रुपया होइ जाए, वह बहुत है। सही कहत या, 2 रुपया दिहे रही, हमहू के याद है खूब अच्छे से। ये हमेशा कंजूसी में रही, जबकि काका तरह रुपया कमात रहे, जाना खरिका लगाए दियत रहे रुपया के। ए दुलहिन लोग, का बतुआत हो? एक बात कहत रहे। का भाई बड़ंगा काकी, कैसे? दुलहिन लोगन के सुधि आइ गए। अब अपने घर में नई नई दुलहिन आइ गए है, अब हमरे सबके का वैल्यू है? जब वैल्यू करत रहू तब करत रहू, अब का वैल्यू करबू? अब तो काकी के बीसों अंगुरिया घिए महा जाना। पतोह आइ गए, घर दुआर बनि गए, बेटवा नौकरी पाइ गए, अब का काकी के कमी है? हमरे समझ में तो अब काकी का कत्थौ का कमी नाई रहि गए, अब मौजे मौज है। हाँ, तोहरे सबके मुँहे में घी शक्कर, जवन तू सब कहा गुड़ घिव। अब का करी, अतरे दिन भूजन खाएन, हमरे भैया का बियाह तक का नाई होत रहा, कतना तड़प के बियाह भा है, अलप के तो पतोह आइन ही। अब देखा काव कैसे होत है, आज मुँह देखाई के रसम रखे ही, चली आवत जायु, देख लिहो। हाँ काकी, वहीं आवे के तैयारी करत रहन, दुनो जनी वह बतलात रहन, चला आवत ही। बहुत ये बोलत रही ना चपड़ चपड़ हमरे घर के मामले में, जो हमार बूढ़ा के लड़ाई होत रही, आज इनके हम वहीं पदियाए के आउब दुलहिन मोहन पा, कह के आउब, देखी थी का कैले थी। हमहू यहाँ सोचत ही रहन, तू हमरे जीव के बात कह दू, आज हम दुलहिनिया के मुँहे पर कहब, देखी थी का कहा थी। हाँ तो चल जल्दी फिर चल, आज वहीं इनके अच्छे से धोआई करे खाए, जैसे हमरे सबका कमी काढ़त रही तू सब यस ना यस या, हमरे सब आज ना कुछ होए ओकर सकल है सूरत में कमी काढ़ दीन जाए। दुलहिन, ए दुलहिन, आवा तनी बैठ जा, आवत हुइहें देखे वाली, मिली रही अब। हाँ अम्मा, का कहती हैं? ए, काव कहत ही बहिनी, बैठ जा तनी, देखे वाली आवत होइहें, देख लेइहें, तोका देखे के मुँह देखाई करावे के है। अब तो कुछ बाकी नाई है, बियाह गवन के सब रसम रिवाज होइ गा है, लेकिन गउँवा में जौन चारि पैसा बाँटे ही, उ चारि पैसा लौट के कैसे आए? तुमका सब देखिहें, मुँह देखाई दीहें। हमरो जवन देहे ही सबके हियाँ 2-2, 4-4 रुपया कुली वापस आ जाए। 2-4 रुपया अम्मा, 2-4 रुपया दिहे हा सबका तू, अतना कम कम काहे दे दे? ऐ का घर लुटाए देई, हमरे बेटउआ के बियाहवे नाई होत रहा, और लागत नाई रहा होइ जाए, अतना पतला रहे, तो यही मारा नाई देत रहन। हम कहन कहूँ ना बियाह हुआ भा तो जौन देब फालतुए चला जाए, काहे से केहू मुँह देखाई के पैसा मुँह देखाइन में लौटावत है, ई नाई ना कि कौनो और काज परोजन में दई दे। ई का कहती हैं अम्मा, हम आई नाई गए? अच्छा सुनो, एक बात ही हमार कान खोल के, कोई भी आए ओकरे सामने कुछ भी तुहें बोले के जरूरत नहीं। काहे से हमरे हियाँ के देखे वाली ना बड़ी परपंचिन ही, तरह तरह के बातचीत करत ही, तो तुहें ओहमा नाई बोले के है। तू चुप्पे सुन लियो, काहे से तू घर में तो टकाटक बोलत हू ना, तब वैस ना बोलियो। अच्छा ठीक है अम्मा, हम चुप्पे रहेंगी। बूढ़ा हमहिन का समझाती हैं और उनका सबका नाई कह सकती हैं कि कौन नई दुलहिन बहुरिया गाँव में आवा है तो ओकरे सामने हम तनी तमीज से इज्जत से रही। हमहिन का सब कहा थी। चल कौनो बात नाई है, चुप्पे रह लेंगी। आ ललका दखिनहा बहिनी, तोहरे इंतजार करत रहन, जात रहन खेते, तो कहे दुलहिन से कि बैठा, वैसे बहुतिन ही रहता मिली रही हमका, तो देखाई दे दुलहिनिया तब जाई। अरे काकी, हमरे सबका काव देखावे का, हम सब तो घर के मनई यही अपना देख लेब, रहा तू चाहे जिन रहा। हाँ, नहीं तो हमरे सबके लिए का दुलहिन बलहिन, हमरे सब तो जब दुलहिन बलहिन आए रहन तो तू अपने घूंघट उठाए के देख लिए रहू। अब तोहार आवे तो हम तोहार इंतजार कर, हमरे सब उठाए के देख लेबे। नहीं, नहीं, सही कहत या, तोहार सबके तो आपन घर है, बैठा। आजकल कवन दुलहिन देखा जाए, दुलहिन लोग मुँहे नाई ढाकती, अपने देखाए जात ही। एक जमाना हमार सबके रहा, दुलहिन देखत के आँख मूंदे रहे का परत रहा, और जब तक मुँह खुला रहे तब तक आँख मूंदी रहे, और साड़ी धोती, एक हाथ लंबा घूंघट और नजर नीचे, अक्कौ दाएं ऊपर न करा। जो जमाना बदल गया बहिनी, अब उ नाय रहि गा। अब तो दुलहिन साड़ी पहिर ले, वह बहुत बड़ी बात ही। अब ऐसे कुलखिया गए रहन देखी हूँ, जींस पैंट पहिर के आए रही दुलहिनिया, मुँह देखाई के रसम मा। ऊपर का जनी काव टाप काव रहा, और ऊपर से चुन्नी ओढ़ाए रहे। हाँ, वह बात यह है, जींस टॉप पहिरे रही ही, तब ओका ना कुछ कह पाए होबू। हमरे सब तो तनी के अपने मुँह देखाई में हँसी दे रहे तो सालन परपंच भा, दुलहिनिया खिलखिलाए। आखिरकार बतावा, जब आँख मूंद के देखायु हू, तो कतरी देर तक आँख मूंदे रहा, अपने खिलखिलाहट लाग गए। हमार तो यही खातिर कतना दिन बूढ़ा हमका लाड़ी बुआली ही। आइ ना पूछा अम्मा, हमरे त जवन हँसी लाग रही, बूढ़ा हमार रिसियाई गई। कहाँ जब तुका देखावे बैठाई थी तब्बे तू काहे हँसा, तू पहिले घर मा हँस के आवा करा। अब हँसी कौनो आए के अपने मर्जी से हँस ला रे, जब हँसीवा लागे तब्बे त हँसबे। बहुत दुखी भैन है, समझियो कि ना? अच्छा बतावा दुलहिनिया, कैसे लागी तोहरे सबका? तोहरे सब आपन आपन ना बतावा, हमार जल आए बा उ कैसे लागी? देखा काकी, हम तो साफे कही थी, साफे कहे के ना बदनामी ही। दुलहिन उलहिन तो सब नीक ही, सुंदर ही, गोर ही, बस यह तनी मोटैया जानत यहाँ ना, गाय के साथे जान ले बछवा का जियाटी देहे हा। देखतू ना भाई साहब केतने छोट पातर हैं, छोट तो खैर नहीं है, लंबे हैं, लेकिन अब का कही, ये तो उनके तीन गुनी यहाँ। सही मा, मोटी कुछ ज्यादा है, अतरा मोटी नाय होए चाही। हमरे सबके दू दू ठो लड़के होई गे, काहे के ना चाही, राम कसम वही देखा, जैसे सिलीम डिलीम आए रहन वैसे सिलीम डिलीम ही, स्मार्ट बिल्कुल। अरे हमरे तो हस्बैंड कहत है तू कितनी स्मार्ट यहाँ, कितनी फिट बॉडी है तोहार, पता न का का अंग्रेजी मा तरा बखानत रहत है। कहत है तू ललका के जगह अगर गोरका होतू तौ नीक। हमार सबके मर्दे हमरे फिटनेस के वजह से आज तक कोई दूसरे के मेहरारू का नहीं नजर मरते, अपने में बहुत ज्यादा ही खुश रहत है। वह हुआ था, जब आपन मेहरारू सुन्नर रहा था, तो मर्दन के का मजाल है कि बहरे जाए के मुँह मार ले, बिल्कुल कतई ना। और जब अपने मेहरारू में कौनो कमी रहा था, तो जनती नहीं यहाँ का हुआ था। ऐ काव मोट, काव पातर, मनई नीक होए के चाही। मुखार के सुंदरता से, शरीर के सुंदरता से दुलहिन नाई होत है। घर परिवार का समझे वाली, चलावे वाली आवे, उ हाथ है। ई सुंदरता तो एक दिन, दुइ दिन देखी जात है, और जे घर परिवार लइके चलत है, उहे असली सुन्नर है। बात तो सही कहियो बहिनी, केतनी सुन्नर पतोह लावा, अउते बाँटि दे जुरते, तब मामला गड़बड़ होइ जात है। और पतोह का मतलब हुअत है तनी मनी सुंदर नीक त जवन होए भगवान बनाए हैं जैसे रहे, लेकिन घर परिवार का लइके चले, उ बहुत सुंदर बात रहत है। वह एक अच्छा सुंदरता का गुण है। तो है का कहे के मतलब बा काकी? कि हम सब घर परिवार लइके नाई चलेन, हम सब सुन्नर नाई ही? हमरे सबके केतना के सहे, हमरे सबके केतना के बर्दाश्त करे, हमरे सबके केतना घर के लइके चले वाली मिल जाए। हाँ, नहीं तो आज तक सुनते सहत चली आवत ही, अब जाए के अलगानन है, नहीं तो घर परिवार हमसे सबसे ज्यादा के चलाए। हमरे बूढ़ा के जितना तपता रहा ना, अतना कोई के बूढ़ा के तपता होत, कोई पतोह बर्दाश्त कइके देखाई देत ना, तो हमहू जान जाइत कि उ अपने बाप के बिटिया आटे। हमार बूढ़ा तो शुरुए से उखड़हेर रही, तोहरे सबे के देवरान जेठान रही, लेकिन तोहरे सबे का रोवाए के राखत रही। उनके राज में केहू जनी बोले के हिम्मत ही नाहीं करती रहू। आज बनी यहाँ चौधराइन। एक बात सुना, लुटावन का दुलहिन, तोहरे बूढ़ा ले नीक केहू रहबे नाई भा, समझियो? आ के कहत रहा तोहार बूढ़ा खराब ही? हमार जेठानी रही और इनके रही, पूछा। अक्कौ दिन हमार देवरान जेठान के कभो झगड़ा नाय भा। वह मलकिन रही, धरन उठान उनके हाथे में रहा, तो हमरे सबका उनके हिसाब से चले के पड़त रहा। तो कभो कभो उनके फैसला हमरे सबका खराब लागत रहा, जवन घर के मालिक होत है। और रही बात तोहार, तो तू अपने बूढ़ा कई दिन सही लही। हम सब तो देवरानी रहन, 20-20 साल, 25-25 साल मिले साझे में काटेन। तू हमें नाय लागत कि 1.5 साल बिताए हो अबू। बूढ़ा में कमी काढ़ के बगल भऊ, बाँट के फरक किहो। ए तो कहा भगवान खिया के प्यारी रही, जल्दी चली गई। आ रही बात ललका के बूढ़ा का, त ललका के बूढ़ा कौनो कमी नाय रही। ये उनका बनवे खवावे से कचाई के अलगानी ही। आ कहत यहाँ कि का हमरे बूढ़ा जस, अरे वह शुरू से नीक बनाए खाए आई। वह कब्बो हमरे सबके तरह नाय कि दाल खाए ली, भात खाए ली। वह हमेशा दाल, चाउर, रोटी, सब्जी, भुजिया, अचार, चटनी कुल के इंतजाम करत रही। आ खइया भे पलवार हम रहेन, लेकिन सबके थरिया में थोरे थोर कइके पहुँचावत रहे। आ ये उनका चटनी रोटी, सब्जी भात, यह खवावा चाहत नहीं, वह नाय खाई। भाई यह तो कमी रही, बाँट के बूढ़ा क अलग की कि उनका हम खवाए पहिराए न पउबे। यह तो बात ही हो। का कहत यह काकी, जे बाय परत वह जानत है, समझियो? अब अबहीं काहे के घमंड के मरी जात यह? अबे दुलहनिया आइन बे, अबे ज्यादा दिन नाय भा है। जब बाय परबू, और जब ये तोहे बाय परिहैं, तब पता चले, समझियो? आए अपने के पा बहिने काहे घमंड कइल हो? कौनो गुण और लक्षण देखियो कि पहिलेन से घमंड मा चूरी होइ गयो? हम्मे तो लागत है कि हमरे दुलहनी के हर गुण है। जब से आए हैं, अक्को दिन नाय बैठी, कहीं अम्मा तू रहे दा। अब लव मैरिज के जमाना आए, लव मैरिज कइके आए हैं, तब सारा खाना पानी, सारा कथरी चदरा कुल धोए धाए साफ कइ डाई, जवन हम अतरा दिन से नाय कर पावत रहन। बनवे खवावे, झाड़ू पोछा, सारा टहाली चूल्हा पर बनवत यहाँ, जबकि हम तो गैस पर बनावत रहन। सब करत यहाँ। अब एक ठू है गावे बजावे वाला नाय देखे, मूड़ गोड़ करे हमार, सब लक्षण है हमरे दुलहनी में। ए दुलहिन, गाय के सुनावा एक ठो तो, देखी काकी केतना नीक बखान के हैं, उतना नीक यह कि और कुछ है। एक देवी गीत सुनाए दा दुलहिन, माता रानी के दिन आवत है। अम्बे मैया दुर्गे मैया लाज की बचैया हो, अम्बे मैया दुर्गे मैया लाज की बचैया हो। माता दीहु पिता दीहु, दीहु एक बहिनिया हो। एक भैया ऐसा दीहु, एक भैया ऐसा दीहु। बिटियावा हो, मंगिया दिहु कोखिया दिहु, दिहु एक बिटियावा हो, एक बेटा ऐसा दिहु, गया के करैया हो, एक बेटा ऐसा दिहु, हमका तरवैया हो, अम्बे मैया दुर्गे मैया, लाज के बचैया हो। वाह बिटिया वाह, जिउ खुश कइ दो, बहुत नीक गवनई गायु। अस त नाय लागत कि हमरे गाँव में कोई दुलहिन गावत ही हुआ। हाँ, नीके रहे, हम तब तक पाँच सात गीत गाए रहन अपने आए पर। चलो दखिनहा। हाँ, हम खुदे 11 ठो गाए रहने। के कतरा गाए रहा, के कतरा बजाए रहा, हम सब कहूँ गए नाई रहने। दुलहिनिया नाई आई है, हम सब नाई आए। चलत यहाँ ललका जिज्जी के बे और बैठी रहबू। आए लड्डुआ अड्डुआ खाए ले, जा त जा, जा दुलहिन लड्डू लइके आवा। ज्यादा गर्व नाई बतलाए के चाही, बखानी धरिया डोम घरे जाए, वह हाल यह है। ज्यादा जे घमंड करत हो का ऐसे मिल जात ही। देखा ललना के पाँव पलना में देखाई जात है। अब आगे के क्या सहा नाई कहे चाही, लेकिन तोहरे सबका झूठे बखान नाई करे चाही। जब नानी के आगे ननियौरे खाल बतलाबू त ऐसे जवाब मिले। तनी के मोट यह है तो का भा, गुना ढंगा सब दिए ना भगवान ना। ए दखिनहा, ऐसे लड्डू प्लेट उठाए चला, लड़कन में बाँट दे। हमें ना खाए के कोई खिया के लड्डू। पहा तो जिज्जी, देखते आ बहिनी, सही कहि दे तो बहुत कड़वा लागत है। मारी सास के दुर्गत के डारत गई, आज बखान करे चली हैं। तोरे सिलिम डिलिम के पीछे का मर जाए कोई। अरे तनी मोटिन टाठी लेकिन तहार दुलहिनिया सरियारी है। है नहीं तो आप सब बताइए, दुलहिन का सुंदर हुआ जरूरी होता है कि गुण अच्छा हुआ जरूरी होता है? लाइक, कमेंट, शेयर करिए वीडियो में।